अरे राम हो, अरे चोरवा दौड़ रे, अरे दौड़ रे। का करी बात? अरे ससुर ये। अरे हे बेटवा, हे बेटवा, हे बेटवा। सैया के साथ मड़हिया में, मड़हिया में, हे बड़ा मजा आवे ठंडी के रजइया में, हे बड़ा मजा आवे ठंडी के रजइया में। अरे, ठंडी आजकल बहुत पड़त बाटे, का बताई। ये त हमरे गौना के मेहररुअन उपरी खूब पाथत यहाँ। हाँ, आ कौनो देखातउ नाहीं हइन। औधन आवत हैं संझा की। एक काम करियो, घरे से वैसे निकला है लकड़ी हेरे, आ लकड़ी त मिले न, बुढ़ापा मने कहाँ जाब झाली झंकारे। एक काम करी, इहइ भर लेई, आ बोरउ लेहे बाटी, आ होइ जाए हमार ठंडी का जुगाड़। हाँ, हरियरा हरियरे लागेलू, हरियरा हरियरा लागेलू, हमर ठंडी के जुगाड़ होइ जाए, हे भैया होइ जाए। हमका लागत बा ई मटरुआ के भौजी पाथे अहिन का? एकदम झुरान बा, खूब कड़कड़ाए के बरे ई। अरे त मटरुआ के भौजी से अहिन ना, चपकौआ एकदम लपकौआ ना। अरे बहुत गजब के अहिन। जब उनकर देखे थे ना, भले बुढ़ापा ही, लेकिन हम एकदम जवान होइ जाई देखते ही मान। एक काम करी, यही मटरुआ के भौजी के हम भर लेई फटाफट। हाँ, हरियाणा, हरियाणा लागेलू, भल्ले बेटा, भल्ले, भल्ले। अरे देख ना पावई। अरे कौन है रे? का रे सारे? के तोका कैसे उपरी भर के रख? अरे, अरे बेटवा। रख सारे उपरी रख। अरे बेटवा। बुढ़ापा रख, चाप दे उपरी रख। अरे, अरे बेटवा सुना, मटरू, मटरू बेटवा, मटरू। मटरू ना गटरू, चाप दे हो जा सटरू। निकाल पहले उपरी। ए बेटवा, हे बेटवा, पहले यहाँ आवा, पहले यहाँ। निकाल उपरी, कहा भाई? अरे, अरे बेटवा। बहुत धक्का पिन दे, ऊपर निकाल। अरे बेटवा, पहले हमार बतिया सुन ला। का कहते? यहाँ आवा भाई। वहाँ ना, अभी बताओ। अरे बेटवा, यहाँ आवा। हाँ। बेटवा, हाँ। वैसे देखा तू पढ़ा लिखा मनई यहाँ। हाँ, वो तो बहुत नेक है। देखा, तोहरे मम्मी से हमार बहुत बैठा था, हम बुजुर्ग मनई है, आ तोहरे भौजी से तो हमका बेचारू बहुत माना थे। सुना? हाँ, हे बेटवा, तू बहुत नेक है। पहली बात तो तू बात झूठ बोलता है, कहे से कि जितनी उपरी पाथी बे, ये सब हमरे जिम्मेदारी से रहा था। हे बेटवा, हे का बेटवा। दादा, का? अरे, ठंडी बहुत पड़त है, जानते, बहुत पलाए रतिया में। चला गरमवाई दे। पलाए थे बेटवा, जानते ही। चला गरमवाई दे। अरे बेटवा, कहाँ गरमवाई देबा बेटवा? अरे झाली में। अरे नाही, नाही बेटवा, हाँ, झाली में नाही, झाली में नाही बेटवा। आ सोचे रहे तोरे भौजी होते दे देतीन, तो ठीक रहत, लेकिन अरे नाही बेटवा, उपरिया बेटवा, उपरिया। अच्छा, अच्छा, एक काम करा, रख ऊपर रखा, जैसे रखा। हे बेटवा, दे दे चार। रखा दे अरे ना। चार ऊपर दे दे बेटवा, हो, चार ऊपर दे दे। दे दे मोर बेटवा। हे देखा, दोबारा नहीं आउब, दोबारा नहीं आउब, कभो नहीं आउब। उल्टा तहार ऊपरे रखा बेटवा, जा, जा। भाई, निपोर देब हम जिंदगी में चला जाबा, तू कहा तो ऊपरे रख दिया। अरे बेटवा, माना कर। अच्छा, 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 अरे, अरे यार, अरे, ए बेटवा, ए बेटवा, मारा जी, बुढ़ापा मने यही। ए बेटवा, तोरे मम्मी कसम, तोरे भौजी कसम, आई बेटवा, हमका मारा जी। ससुर बड़ी रखते हैं मार करी। ए बेटवा, हम बुढ़ापा मने यही का, हमका मारा। बुढ़ापा छोड़ी, बुढ़ाई जा। अरे बेटवा हो, अरे बेटवा, जिन मारा, जिन मारा बेटवा। बोला ले, जे का बोलाओ, जा। अरे, के का बोलाओ बेटवा, के हमरे बा? ओए, तोहरे मम्मी है, रच के हम ख्याल करत ही ना हमार रच के। अरे नहीं बेटवा, अरे नहीं, हे बेटवा। उल्टा बोल बे। हे बेटवा, नहीं, नहीं बेटवा, गलती हो गई बेटवा। बुढ़ापा आदमी है, इज्जत करत है भाई, डंडवा ना, ढाई दिन हो जवान होता थे। अरे बेटवा, ठंडी में हमका पेली देहा धई के, हमार करिहा पता न टेढ़ होए कि ना। ऊपर ही रख। हे बेटवा, ठीक है बेटवा, हम रखत है बेटवा हो। हे बेटवा, दे देता बेटवा, तू बहुत चोर है तू। चोर न होई बेटवा, चोर न होई, ठंडी चाहे जौन करावे, चाहे चोरी करावे, आ चाहे डाका डरवावे, ये ठंडी की वजह से बेटवा। हाँ, सही कहते, एक काम और कह देता। हाँ बेटवा, बोला, बोला, तुरंत करा। गणिये दे देता। अरे, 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 अरे बेटवा, का राजू, का है? कुल ठंडी भाग जाए दादा। अरे बुढ़ापा ही, जवान होइत न देन दे। हाँ? हाँ। अरे ओसे हमसे नहीं मतलब है। अरे बेटवा, बुढ़ापा का करबा? बहुत ज्यादा। अरे, ए ससुर, बेटवा। तोका हम रोकत ही रखा ही खातिर, नहीं तू और फरे जा। ए बेटवा, ए, ए, अरे बेटवा, अरे बेटवा, बेटवा, भाई हमका जनता ना है तू। अरे दाई का चाप, अरे, अरे राम हो, अरे चोरवा दौड़ रे, अरे दौड़ रे, अरे सरवा मार डारत बा हमका, अरे मार डारत रे, अरे मार डारत बा हमका सरवा रे। चुप, चुप रहता, मार डारत, मार डारत। कहाँ है आकर ऊपर ये लगा, ये का करता है? अरे का अरे चुरावत आ बुढ़ाई दाई। अरे, बेटवा ऊपरी नाहीं चोरावत रहे। तब? या देखा, या कुल भरन या रखत ही। अरे वो तो लकड़ी ले आए रहे, कहाँ जाब झाली झंकारे, सोचे कि मटरू के भौजी पाथे हैं, रज के ले ले दू चार। देखे? उनके भौजी पाथे हैं, ले लेबा तू चट, पूछ के ले लिया रहन तोका। अरे तो भाई है। अरे तो का करे, मरिहैं, मरिहैं हमका यार। मरिहैं निपोर दे, सही हो इनकर। अरे भैया शांत रहता, होइ गया। आई का? अरे हम बुढ़ापा ही, जवान हो इतने उठा तक चढ़ बैठे। अरे, अरे, देख। ए भैया। चला जाए, भगा ए भैया, इतना मारे हैं, हमका ऊपरी दबावा, हमका बहुत मारे हैं भैया, बुढ़ापा मनई। ऊपरी ठंडी बहुत से परेशान है। चला जाए, मार दो इनका हम। अच्छा, यहीं आया, वहीं आया। बुढ़ापा मनई बहुत मारे। वही रहता है। अच्छा, ठीक है बेटवा। कहा था ही? हाँ। मारे पीटे हैं, दो चार पर दई देवा, आगे हगई वाली चीज है। भाई से देखा। ए, ए बेटवा, अरे, ए बेटवा। हमारे समझ में आई आवत। आदत तो है रहा कि जमाना चोरावे के जा। अरे चोरावत नाहीं। जमाना है। चोरावत नाहीं है भैया। हाँ। इनका हम मार डाउब। नहीं भैया। केथा के मार डरबा? अब ले जवन बोलत नाहीं यही। ए! छटंका के नाती आ तू? हाँ? जवन पराया है ना, जवन चिमिरकी ऐसे है ना, जाके चापा में उलट जा बा तू। अरे! अरे भैया। ए भाई। ए, जा पुलिस बुला के ले आई कहूँ। पुलिस रे, पुलिस, पुलिस की ऐसी की तैसी। जाके चाप दे, हट जा रे, हट जा रे, आज का बताई तुम, बुढ़वा में कितना ताकत बा। अरे राम, अरे। जा, जा, तू कहाँ निकल भैया? लड़ा है। जाता ही। अरे राम। जा। अरे, अरे राम। भैया, होइ जा। बुढ़ापा आदमी रहन, होइ रहन, काट दो ठीक। और कौनो दिक्कत तो ना आए। तू तुमका बतावत यही। अरे भाग इनका कहता ही। जात ही हमसे, तारे तो हर दिमाग का कल गया, ये तो सुलहनामा करावे। पाँच बजे लग भागत अब। बुढ़वा का अगर आज पाई जाब ना, अब मार जाऊँ। चलो। हे भगवान, अब हम का करी? अरे, अरे बेटवा। अगर देखाई गया ससुर ना, मार बहाई दे। ससुर मार कुल ऊपरी चुराई ले। यार बताओ, मैं रहते हुए।